क्या जान गए? साहेब, बाबू हमरे लाए रहन पिए बरे, गौना वाले के पियावे बरे, तो वह हम बेच लेनी। अबे साले, कितनी दारू ये पीते हैं? अरे साहेब। तू तो कहत रहो कि बाबू मूस पी गया होए। अरे बाबू, 75 लाए रहे, 100-100 के बेचे बाबू। अरे तो हमसे मुनाफा से होता नहीं मतलब है, तू साले बेचा काहे बिना? कुल मिला के तुम जो है ब्लैक में दारू बेच रहे हो आज के दिन, ठीक है? अरे नाहीं साहब, तो बाबू पिए बरे लाए रहन तो बेचे ही ना। फालतू की बकवास नहीं, ठीक है? हम यहाँ बकवास सुनने नहीं आए हैं। माल लाए? माल लाए हैं। लावा। अरे पहले पैसा। अरे देत ही यार, लइके भागा ना जात ही। हाँ, ले। लाओ, 25 रुपया वापिस करा हमारे। केथे 25 वापस करी? अरे यार भैया, 75 के तो मिलत ही। अरे तो होली पे महंग बिचात समझे, चोराइ के बेचे तो ये मेरे 100 रुपये के देते ही, पैसा वैसा ना वापस करब। कहो तू गाँव घर के मनई के साथ इस तरह करबे यार? अरे यार का भाव बताओ तो 100 रुपये मिलबे करे, जा नहीं तो लावा दे, जा ले ले, जहाँ मिले। अरे नहीं, काहे नाराज होता, लावा यार। हाँ। सबे सही है। और सुना? हाँ। देखे गाँव के बताया जिन, बताया देते चोरी से बेचे थे, अगर पकड़ा गए ठिकाए ना। मैं परेशान न हुआ, केउ कानो कान खबर न होई देब, अकेल पी के लुंडिया ही जाब हम। बहुत चोराए के आवत है, हम बचाए के, केउ देखिस ना। चला ठीक है। चला ठीक है, जैसे केउ चाहे होए तो बताया फिर। ठीक है, लिया के उबे। ठीक है, लिया के आया। लाया हो? लाए, पैसा दे। एक खियाऊ चाहत रहन। हाँ, तो मिल जाए, समझे? पहले बताए दे के चाही फिर। ले। खुल्ला ना है का? ना है। 200 पूरा धइलिया, खिलाई ले। हाँ, तो फिर दे दे, लेकिन यार महंग देता यार, 10-20 लौटाए दे ना। ना भाई, वापस ना करब, चाहे ले और चाहे जिन ले। को फंसाए वाला काम तो ना आया है? कौन फंसावे वाला काम? मतलब ब्लैक में देता, मान ले फंसाए उसाए देता हो। अरे तो का हुआँ खुल्ला में बेचब का? होली के त्योहार चुरा के बेचते यही। चलो ठीक है, अब वहीं तनी देर में लाके दे हमका ओका। ठीक है। ठीक है। ए दुनिया में दुइये चीज फेमस बा, जय हो दारू, जय मेहरारू, जय हो दारू, जय मेहरारू। हमरी बीबी रसगुल्ला, हमरी साली है जलेबी। का भे लौंडे? कौन है बे? हमको सोवे दे, सोफा लगा है, इतना बढ़िया, डिस्टर्ब करत है। अरे ससुर के नाती, तई अखिया खोल के चितवन है, जवन रहपट मारब खींच के भाई, माटी खा लेबे साले तोका हम। माटी तू खाबे भाई, एक हाथ में बताए देत ही। ससुर के नाती, उठ पहले, खड़ा हो। का? उठ पहले। अरे बाबू। का साले, तो ई बताओ तोका बाप ओप ना चिन्हाता है? बाबू बोला। का बा मंत्र पढ़त है तू? जाए मेहरारू तय दारू। ओ बाबू, गाना गावत रहे। पहले ही बताओ। हाँ? हमार दारू का होई सब? दारू? हाँ। हमका जी बहुत एकदम बेवड़ा लागत है क्या? बेवड़ा ना, मारब भाई एकदम साले निपुर जाब्या। तोहरे अलावा दारू हमार लेके। बाबू, हम ना 2 रुपये गोली खाई। साले, इतना बदबू मारत है साले, कहत या हम भांग खाए ही। हाँ। साफ साफ बताए दे तू। बाबू, हमका लाज मूस काट दिस, ता दारू बह गयो होई। का ससुर के नाती, अरे बता दे ना, मैं घेरा के लइ जाऊँ, पानी में डाल देता तोका साले, बता देता ही हम। हम ना जानित बाबू, अब दारू वारू तो है। अरे बेटवा, बताए दे, ओका ला रहे साले, नहीं कि हम पियावइ का, बांटे खातिर ला रहे हैं। तो हम बांट दिन जान ले ना। के का बांट दे बताओ, के के लइ गया? क्यों ना बाबू, ऐसे कहते हैं। करे बताओ बे नताया। बाबू, हमका सोवे दे, तनी आराम करे दे, काहे क्या है, अकसवा घूमता है बहुत तेज बाबू, ये पंखा। अरे सारे दरुइया या घुमावत यह है, भन भनिया जौन भय है नाचत यह है भुइयां जमीनिया। बाबू, अगर दारू में नशा हो तो बोतलो तो नाचत। ओहो, तोहरे सारे यार, नहके तोहरे पाले पड़ गए हम। रुका तो बच्चा, तोहका हम जानता ठंडवाइन देत है, जौन चौंके परी है, तोहका साले भुईं और जौना बिस्तरा ना दिखाता है। अरे बाबू, बाढ़ आई, छत भाग चला। ससुर नाती, बाढ़ आई बाटे। हाँ साले, जौन कला हटई। उठ जा चुप्पे हियाँ से अब। पानी काहे डाले तू? पहले बताओ, का कह के आए हते? का? साफ साफ बताए ना कहे कि हमार दारू का होइ गए, और ओकरे बाद दारू काहे बिना पेत है? बाबू, होली है, पी लीन वही थोड़ बहुत। होली है, पी लीन थोड़ बहुत। अब वो कहा दिया, बाबू भाग चला छते पा। बाबू, पानी डाले में कहीं बाढ़ आई है। बाढ़ ही आई है। अरे, मारा ना। उठ, पहले खड़ा हो, खड़ा हो जल्दी। ये साले नहीं के। चुप्पे चल, चल। ससुर के नाती। ओ भाई, भाई, ओ भाई। अरे देह, दरवाजो ना तोड़ दे। अरे भगत भाई, हैप्पी होली। अरे होली बाद में खेल लिया, पहले काम सुनो। का? दो ठे पाउच चाहिए। पाउच? हाँ। ये जितना जल्दी हो सके निकल जाए, हम बाबू भाई सुन जाइए ना तो हम पेलो जाब। यार भैया, बेचत तो हा, पता लाग तुहिन। अरे यार बाबू, हमरे पिए बरे ला रहे न, तो ऐसे न पाँच छह ठी बेचे यही बस, हम बिगड़ा गए खुदे बहुत। अरे यार, 50 एक्स्ट्रा ले ले ना यार। अब भाई नहीं, हम देब ना यार, हियाँ जा तू। 100 एक्स्ट्रा ले ले यार, आज ठेका बंद है, मिले ना यार, होली के दिन यार, ऐसे जिन करा। अरे चुक गा है तो कहाँ से लागी तोहका? चुका ना है ना, तू देत ना यार, 200 ज्यादा ले ले, हमका दे लेकिन। यार पागल है का? जब कहती है ये ना यार, यहाँ जा, ना देब। मतलब ना देबे हमका? ना देब। चला ठीक है, तोका बताओ। का बताऊ बे, जा। होली के दिन तू नहकार दा ना। नशा में झूमत हबे, आया हियाँ और पिए। पोलई वर्मा, ओए पोलई। फिर लागत है सारे कौनो होली खेले आ गए ने, तो मूड खराब है होली खेले से। अरे साहब, का बा? तुम्हारा नाम पोलई है? नहीं साहब। तो फिर क्यों निकल के आए हो, हैं? पोलई को बुलाओ। कहाँ गए लौंडे? ए बेटवा। हाँ बाबू। तै हियाँ सुन तो। क्या काम करता है तुम्हारा लड़का? साहब, पढ़त लिखत है। ए साहब, होली खेले आए हैं। ओए, ओए, दूर रहो। का साहब? रंग मत लगाओ, ठीक है? पहले ये बताओ, हाँ? तुम शराब की जो है सप्लाई करते हो? बोलो, बोलो। नहीं तो साहब। हमें खबर मिली है। नहीं साहब, हमारा बेटा कुछ ना करती सर। चुप! ये बताओ, होली में जो है तुम शराब बांट रहे हो? ना साहब, अब गलत क्यों झूठ बोले हैं आपका? मतलब कोई झूठ बोला है? हमें एकदम पक्का सबूत के साथ जो है बताया गया है कि तुम्हारे घर से जो है शराब बांटी जा रही है। ओ साहब, जान गए फिर। क्या जान गए? साहब, बाबू हमरे लाए रहन पिए बरे, गौना वाले के पियावे बरे, तो वह हम बेच लेन ही। अबे साले, कितनी दारू ये पीते हैं? अरे साहब, तू तो कहत रहो कि बाबू मूस पी गया होए। अरे बाबू, 75 लाए रहे, 100-100 के बेचे बाटी। अरे तो हमसे मुनाफा से होता नहीं मतलब है, तू साले बेचा काहे बिना? कुल मिला के तुम जो है ब्लैक में दारू बेच रहे हो आज के दिन, ठीक है? अरे नहीं साहब, तो बाबू पिए बरे लाए रहन तो बेचे ही ना। फालतू की बकवास नहीं, ठीक है? हम यहाँ बकवास सुनने नहीं आए हैं। आज के दिन दारू बंद है ना, तुम्हें पता है कि नहीं? हाँ, पता है साहब। कहाँ से आई दारू इतनी? बाबू लाए रहे। कहाँ से लाए थे? साहब, हम अपनी खातिर ला रहे हैं। अरे ससुर लगी टहरत है, बेचत है, हमका लागत है। चलो ठीक है। साहब, गड़ही से। अबे साले। ससुर के नाती का बा, ई सब करत गड़ही में कहाँ दारू मिलती है बे? अरे, जगहिया के नाम गड़ही है। ओ अच्छा। चलो। साहब। क्या है? हम तो कहते बेटवा ने खोने फंसावा जिन, हम मारपीट देते खुद। हम फंसाएंगे नहीं। का ससुर? छोड़ दे ना। ओए बुड्ढे, चुप। फालतू का काम कर रहा है। एक काम करो, चलो थाने पहले तुम। जा बाबू। के जाए? तुम्हें जाना है। चल। जा सारे भोगा, पूरी जिंदगी भोगबे ससुर के नाती तू।